रुपया दे दे, हमें ब्यूटी पार्लर जाए के बाटे, जाने कि नाई? अबहिन रुपया उपया बाय नाई। और जब मिली, अब की महीना में तनख्वाह नाई मिला बाटे, अगले महीना मिली तबे लगे दिया रुपया उपया। और अबहिन नाई बाटे। अब देख लाई है, हमें फुआ हियाँ जाए के बाटे न्योता करे। अब बताओ, हमें फेशियल करावे के बा, आईब्रो बनावे के बाटे, बाल भी कलर करावे के बाटे, नेल पॉलिश, नेल मतलब सही करावे के बाटे, कुल करावे के बाटे, तो हम कहाँ से कराई ली? हम ऐसे चली जाब? देख, हमरे लगे पैसा बा नाई, ढेर हमसे चिल्ला ना। जौन पैसा रहा वो माई मांग लीस खेते बारी काम करे खातिर, तो वही मारे भेज दिहन है, अब लगे बा नाई। एन्हे बूढ़ा के और पता नहीं कान का खेते बारी में रोज लाग रहत है। जब देखो तब पैसा मांगे फिटे रहत ही। देखा जी, हमें कुछ नहीं पता बाटे, जौन हम कह दे उतना सुन लेवा करा, फालतू बात हमसे ना करा करा, काहे कि फालतू बात हमार दिमाग खराब कर देता, जाने कि नहीं? का बताई दे बहिनी, ई दोनों जनिया सबेरे सबेरे उठ के फोन ले ले बतियाए लागत ही, लगाए देत ही अपने अपने के आदमिन के लगे। ई जुनिया से अब्बा बूढ़ा अइहैं, अबको काम धाम नाई भय बाटे, ऊ ताई बोलिहैं। तो इनके सब जनी नाई सोचती कि अच्छा ला पहिले काम कैली तबे लगे फोन फान बतियाई। देखा कुछ समझ में आवत है कि नाई आवत तोहरे? जब एक दाईं समझाए देते तो समझ लेवा करा, जाने कि नाई? कहा नानी लोगन, फोन लगा लगा ही जुनिया बैठ जातू बेटवन के लगे। और कोनो काम धंधा बा कि नाई बा धंधा काम? अरे सासू अम्मा, हम कुछो नाई कहत, बस ऐसे हाल चाल बतियात रहना, और का बतियावे? हे सासू अम्मा, ये कहत रहने कि हमें 2000 रुपया दे द्या, बेटवा तोहार कहिन है। का कहू नानी नहीं के 2000 रुपया? बेटवा दिहे रहा तो खेते बारी में लगा दिहन, खाद पानी सिंचाई, जोताई बोआई कुल लग गए वही में। अब नाई बाटे रुपया उपया। का कहू बूढ़ा, पैसा नाई बाटे? बेटवा तोहार कहिन है कि अम्मा से लई लिहू, आ अम्मा कहत ही कि पैसा नाई बाटे। मने हो देख ले, हम्मा बुआ हियाँ न्योता करे जाए के बाटे, तो हम ब्यूटी पार्लर जाब, ब्यूटी पार्लर, जानू कि नाई? हमें 2000 रुपया दे दे, हमें फेशियल करावे के बा, और आईब्रो बनवावे के बाटे, और नेल पॉलिश सही करावे के बा, बाल कलर करावे के बाटे, ये कुल करावे के बाटे। बूढ़ा दे दे पैसवा, जानू कि नाई? हे नानी नहीं के, पैसवा के बात करियो बाद में। हई तीन ठी हंसिया लेके आई, हंसिया, जानी कि नाई? एका पकड़त जा और जात जा गेहूं काट के तबे लगे आवत जा, पूरा खेत गेहूं गिराए के तबे लगे घरे देखाए परत जा, जानू कि नाई? तीन का तीनों जनी चली जा। हे सासू अम्मा, अब जाई था तनका कुछ बनाई उनाई ले आई खाना पानी, तनी घुघरी दाना वाना हमरो लोगन कइ लिया, तुहू कराई दी तबे लगे जाई खेतवा में, तब काट के आई। ओहो, नानी नहीं के, खनवा पनिया रहे द बनावे के, बहुत बनाए लू खनवा पनिया। अब रहे द बनावे के, और जा जा काट के आवत जा, तब लगे खाना पानी दाना कुल बनी चनी, जौन मना होई तौन होई। जा जा काट के आवा। मने हो देख ला, आरी बगली के मनई आए, पतोह कुल काटे चली गई गेहूं। काट काट अब लौट के अइहैं, तब इनके लोगन नानी जइहैं गेहूं काटे। मने बताए दिया, ना तो यही बच गया बाटे, तो कब खाबू, कब बनैबू, कब जाबू? मने आ हे बूढ़ा, हम गेहूं काटे नाई जाब, हम करिया हो जाब कि नाई हो जाब? अरे रे राम रे, ये करिया हो जइहैं बहिनी, करिया। अरे कलूटो, जब तू कलूटे हऊ तो कहाँ से गोरहर हो जाबू? हाँ, करिए रहबू। का वैसे देख के हंसत हो? हे बूढ़ा, हम करिया है तो का बा करिया है, पर गेहुआ काटे नाई जाब, जानू कि नाई? हम करिया ओरिया ना कहा करा। तू का बगनिया खड़ी है कि हम ताक ताक मुसुक्की मारत हो, हाँ? अरे, जब तू करिया हयू, तो करिए न कहाबू। बस यही में हंसत हई। अब गोरहर तो है नहीं जाबू हमरे खानी। अच्छा, हम करिया हई जुल्फइयो, तोरे खानी पिसान नाई पोते रही, पिसान नाई पोते रही थे। जौन हरदम जाती हो, पलराम पिसान पोत पोते आवत हो। उजर को कहूँ निकोली निकोली बहाने रस ना दिखाती हो, तो और नया मारती हो। बनरिन का जनी कहाँ का। का हो कहियो हम? तोहार एतना हिम्मत, हम बनरिन कहियो? मने हो देख ले, अब तू ले ले तब बताई तुहे हम, हम का बनरिन कहियो है। अरे मोरी मैया हो, ई हमें मारत याटे, रुक जा, बनरिनियो हम तुहे लतियाई था, तबे तू मनई होबू, ऐसा नाई मनई होबू। अरे राम रे राम, एगो मार ढारिस, मार ढारिस हम्मे। मार करिहइयाँ तूर दिहिस, तूर दिहिस दादा। यतनी मन बढ़वा देख ले हमरे ऊपर चढ़ के हम्मे मारत याटे। बोला नानी नहीं के फिर हम्मे कहबू कलूट, और हम्मे मरबू? हैं? तोरे खानी हम पिसान नाई पोते रही थी, नाते हम गोरान नाई है, बाकी तुमसे कम सुंदर नाई है, जानू कि नाई? अब आज के बाद हम्मे कहियो ना, जानू कि नाई? बहुत होई गया तोहार, बहुत जबे होता तबे कलूटो कही के, कलूटो कही के निकर दिया थी। बहिनी, जब तक पतोह अपने हक खातिर नाई लड़ती, तब तक उन्हें चाहे जे हुआ, जौने मन का हुआ कहि के चला जात है। मने हो देख ले, हमार जेठान हो जेठान, हमें ऐसे बोल के चली जाती, जब होता तब हरदम बर्दाश्त कर ली तो वही के नाते। कितना बर्दाश्त करी बहिनी, हम तो एकदम जान लो कि कचाई गई कचाए, एक मारे आज है पटकन है। बहिनी, कमेंट में जरूर बतायो कि हम सही किहन या गलत किहन। हे सासू अम्मा, कह दे छोड़ दे, हमार एकदम जान लो कि पिठिया उठिया टूटी गए, टेढ़े हम होई गए हई, चढ़ी बा ऊपर। हे नानी लोगन, छोड़ा ओल कैला, छोड़ दे, नहीं भाई हंसिया भाई भाई मारब अब दोनों जनी के, जाने लिहो। एकदम से एनन भतार काटी ने अत्ती मचाए हैं अत्ती। जौने होत अपने मन का लड़े लागत ही। मने बताओ, वहाँ हम गेहूं काटे के जात हई, तो इन्हन कुल लड़ाइये करे लागी ना, ये दोनों जनी उठ के। बहुत बौराने रहो ना, एक नाते तुहन लतियायन है। नानी लोगन जे छोड़ दियो, नहीं तो अब्बा ये हंसिया उठाए बहाए मारब अब्बा, देख ले अब्बा। अब इन जो समझ में नहीं आता, बार बार एक के बतिया दोहरावे परत बाटे। नहीं भागियो, भाग ऐसे, भाग, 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 भाग। अरे राम रे राम, टूटी गए, टूटी गए सासू अम्मा पिठिया, अब हम गेहूं वहूं काटे ना जा पाइब। अच्छा जा, जा आराम कर लेता, और दवाई ववाई लाई दिया, मैं खाई लिए तब आराम हो जाए। जा आराम करा, इनके दुइ जनी जाए गेहूं काट के आवे। अरे माई रे माई, बहुत पिरात बाटे, बहुत दर्द होत बा सासू अम्मा। हम जात हई आराम करे सासू अम्मा। जात हई बहिनी, बैठ के दो चार ठो रील उल बनाइबे आराम से। आराम करब, गेहूं जाए से छुट्टी मिली गा काटे पीटे से। बहिनी, मजा आई गा। उ हमसे लड़ाई कैली, हमें जाए तो नहीं परी गेहूं काटे। हे बड़की पतोहा, मुँह बाए ना खड़ी रहा, ले हंसिया पकड़ा और छोटकियो लिया ले जा, दुनो जनी गेहूं काट आवा, और तब लगे आओ घर के काम बहुत करत जा। ठीक बाटे सासू अम्मा, जात है। खेती किसानी पिया हमसे ना कराई, खेती किसानी पिया हमसे ना कराई, पिया पलरवा खोलाई देना, पिया पलरवा खोलाई देना, बैठ बन के महारानी, पिया पलरवा खोलाई देना। अरे वाह, केतना गजब गजब का रील बनत बाटे, दुइ चार ठो बनाई लिए हई। अब जल्दी से वालर जाई, नहीं अब सासू अम्मा अइहें देख लेइहें, तो हमें गेहूं काटे जाए के परी। अच्छा नानी, नहीं क्या तोहारी नाटक रहा नाटक, हम नाई जानत रहन तू इतनी बड़ी नौटंकी बाजी हो। सासू अम्मा आए नाई जइहें, आई गई, देख ली तोहार नौटंकी। अब कल्ले से उठा दन्न से और जाए गेहूं काट के आवा। बहुत होई गया तोहार नाटक। अरे सासू अम्मा, वो दर्द होत बाटे, लेकिन हम कहने काटी सब तैयार ऐसे है तो रीलिए बनाए के डाल देई। चला, रील फील बहुत बनाए लियो बहिनी, अब चला गेहूं काटा, वही रील तोहार बनी। चला जल्दी से उठा। ई बुढ़िया टुढ़िया के ऊपरा बहुते गुस्सा लागत है, जान लियो, जबरदस्ती भेज देत है। जब मिनहा करो तब नाई नाई कि पैसा आवत है बाहर से तो कम से कम मजूर वजूर लगाई देई। जान ले हमरे बूढ़ा के ऊपरा खून में खौलत बाटे, हमें पैसा नाई दिए 2000 रुपया और ऊपर से भेज दी है गेहूं काटे का। मने बताओ हम कैसे न्योता करे जाबे, हैं? आज घरे चले फोन लगाई तो बवाले होई बवाल। ये मना कहा था ना, जैसे गेहूं काटत है, वैसे बुढ़िया का गटइयो काट दे। बहुत पटर पटर बोलत है, जब देखो तब मारे खातिर दौड़ पड़त है। बूढ़ हुआ, बूढ़े एकदम। बहिनी, ऐसे सुनसान लागत बाटे, ऐसे तो जियरा घबराए लागत है, घबराए। ई मेरे काटे वैसे सन्नाटा मार के। लाओ, कुछ गनवे वनवे गाई, ऐसे मना तनका आनंदो रही और सैराबो करी कटहू वटहू में। भौजी रतिया में मुसवा बवाल करे बा, भौजी रतिया में मुसवा बवाल करे बा, हे बवाल करे बा, हो बवाल करे बा, भौजी रतिया में मुसवा बवाल करे बा, भौजी रतिया में मुसवा बवाल करे बा। सास के कटई लुगरी, ससुर के कटई धोतिया, सास के कटई लुगरी, ससुर के कटई धोतिया, ससुर के कटई धोतिया, ससुर के कटई धोतिया। गुस्सा लागत, दिमाग दूसरी ओर खराब बाटे और काटे के पड़त बा गेहूं और गुस्सा लागत बा हमरे। तो बाबू भैया बहिनी लोगन, गेहूं कटाई आई गए बाटे, सब जने जल्दी जल्दी गेहूं काट ले जा। नहीं कि भगवानो जब मन होता तबे वर्षा करत ही, कोनो पता नाहीं बाटे। एक मारे जल्दी जल्दी गेहूं काट ले जा। मिलब अगले वीडियो में। ऐसे धमाकेदार वीडियो देखा खातिर हमरे चैनल का सब्सक्राइब करा, अगर नया हुआ तो जल्दी से सब्सक्राइब करा, लाइक करा, शेयर करा। मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।